Coming sir. Thank you sir. Lotaram, come here. पहले अपना पैंट ठीक करो। Good sir. Thank you sir. Yes sir. अच्छा लोटाराम, सरपतपुर केका भेजे जा सकत है? सर, हमका छोड़ के चाहे जेका भेज दे। क्यों? सर, ओमा सब नालायके अफसर त हैं, खाली एक के छोड़ के। जैसे? सर, रस्सी सर। रस्सी? रस्सी? रस्सी नहीं सर, उनका नाम ही है रस्सी। लोटाराम, तू एक काम करा, तू ही सरपतपुर जा, हुआँ एक किडनैपिंग केस है। अरे खड़ी काहे नाहीं रहतू? तोहार नाम कितना प्यार से बसंती रखे हई। अब तू, तोहार कौनो कैरेक्टर बा? खड़ी काहे नाहीं रहतू? बनी सरकार की तरह गिरत रहत हू, जैसे सरकार गिर परत है वैसे तुहू गिर परत हू। तोहर कौनो कैरेक्टर बा, उल्लू के पट्ठी? का हवलदार साहब, का के कबाड़ा लइके घूमत रहत है, जब देखा तब गिरत रहत है, फालतू में का बेच बाच दे। ई हमरे बाप के जमाने के साइकिल है। हमार बाप जब मर गए हैं, हमका छोड़ के गए हैं, कहने एका चलाया। तबे गिरते ही रहत हमें तो। एका जानत है, जब ये साइकिल पे हम चढ़ी थे ना, तो गाँव वाले हमका सब देखा थे कि वाह लोटवा जात बाटे। इतना हमारे में एकर इज्जत होत हमारी यही साइकिल से। तबे पे बैठे था लोटक नहीं ढंगिन जा। पहले इंस्पेक्टर रहा है, आज हवलदार हो गया है इस चक्कर में। देखा, ड्यूटी पे गाली मत दे है, ठीक है? नहीं तोरे बाप का नाम हम चिल्लाई चिल्लाई पूरे गाँव में बताओ, पोकनहा, पोकनहा, पोकनहा। नहीं, नहीं, नहीं। अरे हवलदार, ये सब छोड़ा, वाह देखा पता नहीं की आवत बा, एकदम देखा था हीरो के नहीं आवत है। हीरो कितना हुआ है, मगर हमरे यह वर्दी के आगे जीरो है। सब बकचोदी छोड़ा, तो पहले किडनैपर देखा का कहत बा। चल लड़के, बैठ, बैठ नीचे बैठ। रुक जा, अभी फोन लगा तो। हेलो, मेरे को ये 5 लाख रुपए चाहिए, नहीं तो इस बच्चे को गोली मार दूंगा। 5 लाख रुपए और सही सलामत यहाँ से बाहर निकलने का रास्ता, कोई दिक्कत ना होना पाए। अरे साहेब, देखा कौनो बड़ा अधिकारी लागत है, जेका तू जीरो बनावत रहे। का वो हमार कइ लेई? जब हमका तोका करे के है, करबे करबे। हाँ भाई जी। लोटा सिंह और मोटा सिंह, क्या सिचुएशन है यहाँ की? सिचुएशन एकदम ठीक है साहब। और लड़के के बाप वह खड़ा बाटे और किडनैपर वह बाटे। लड़के के बाप जब हुआं जाए पैसे लेके, अपने लड़के के लिए चला आए, सब केस रफा दफा हो जाए। केस रफा दफा करता है ये? तभी वर्दी किस लिए पहने हो, हाँ? बताओ। साहब, हम पेंटिंग करत रहे, हम पेंटिंग करी, हम ही वर्दी पहनवाइए ना रहे। हमार माई बाप हमका जान के पहिराए देन, हम यहाँ चला आए, हम अभी भी नौकरी कर पाऊ अपने। आप कौन sir? I am SP Dubey, Special Crime Branch. Sir. अरे सर, वर्दिये कहाँ पाया? अगर ऑफिसर बदल सकता है, तो वर्दी नहीं बदल सकती क्या? बदल सकत, बदल सकत साहब। बदल सकत। अच्छा, ये बताओ, तुम दोनों से सबसे अच्छा शूटर कौन है? अरे सर जी, लोटा राम बहुत अच्छा शूट करत है, दोनों आँखी मूंद के मारत हैं गोली। अवार्डो का ये मिल चुका बा इनका 10-12 ठो। अच्छा, लोटा राम सबसे अच्छा शूटर आप है ना? जानते हो शूट कैसे करना है? पहले आप हमारे सर पे गोली मारो, ठीक है? हाँ। गोली मारत हऊ, लेकिन मिस ना होई, एकदम सही शूट किहा। ए नौकरी करे से पहिले ना शहीद होई चाहत। ठीक। अरे हम तो फंस गए बहुत बुरी तरह में। और अच्छे धीरे धीरे बोला, और नाही वह पतली पतली में टट्टी हो गए। का दोनों जने फुसफुसात हो? हैं? कुछ नहीं सर। कुछ नहीं, कुछ नहीं। साहब फोन। ना साहब। किडनैपर को। ओ, इतनी देर तुम लोग क्या कर रहे हो? अगर बच्चे की सलामती चाहते हो तो जल्दी पैसा भेजो, वरना ये उड़ा देंगे इसको। देखो, तुम ज़्यादा परेशान मत हो, हैं? ठीक है, मैं पैसे लेके आ रहा हूँ और बच्चे को कुछ करना मत, बाकी मैं तुम्हें सही सलामत से यहाँ से निकाल दूंगा, ठीक है? कोई पुलिस वाला तुम्हें फायर नहीं करेगा। चलो ठीक है, जल्दी से भेजो पैसा। साहब, हमार लड़के बचाई लिया, बहुत गरीब है। परेशान ना होइए। अरे, कैसे गोली मारी? दो ही मूड़ देखात बाटे। ठीक बा ना? हाँ। तो एमे मारा ना, तो एमे मारा, बिचवा में मार दा। चल, ठीक है।